हाँ, साड़ी पहिरे रहा। सायो पहिरे रहा। अच्छा, कुल पहिरे रहा। हाँ। दिलगांवजिया का कहती नहीं? बिलौजिया। बिलौजिया, हाँ, बिलौजिया पहिरे रहा। हाँ, वो पहिरे रहा। अच्छा। और कुल मेर मने बना रहा, बढ़िया बना रहा। हाँ। लेकिन बाबू, लेकिन कुछ पुर्जवा पुर्जवा थोड़ी होइ रहा। पुर्जवा थोड़ी बदली। पुर्जवा नाहीं बदला रहा। नहीं। पानी वाला रास्ता कुछ और होत है। हाँ। सीवर वाला रास्ता कुछ और कुछ और होत है। तो उ कुल जौन है, जौन रहा, जौन रहा। अच्छा। अब ई थोड़ी कि बदलि गए। मने खोल के देखि गए? नहीं, खोल के तो नाहीं देखि गए। चेहरवा देखिन कि नर होए कि मादी। चेहरवा देख लीन। तो मादी निकरा, मादा निकरा? मादा निकरा हो, का कहथिन ओका? आदमी निकरा। आदमी आपन थोड़ी होई क्या? यानी कि मर्द निकरा। अच्छा, मर्द निकरा। इंसान। आदमी ओका कहथिन जेकर जैसे मने मान लियो। तब ओकर सड़िया खोलाइन नहीं? सड़िया का अगर पुर्जवा देखा करती। तब आखिर वहाँ भय का, वो का बताओ? तब वायर हमरे केहू घर में हलाई जात रहा। हाँ। लेडीज जौन कहती नहीं, लेडीज बन के। लेडीज बन के चोर रहा। हाँ। केहू घर में हले जात रहा। हले जात रहा, जात रहा चोरी करे। तो ई भाई कि रुको, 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 किए हो, करे ऐसे धड़धड़ान हालत जाती हो। तो आइन तो अवजियो तो लता मंगेशकर रहा। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया। फटहा बांस यस निकरा। हाँ। तब वो सब जौन है जान गए। हाँ, कि मेहरारू का आवाज नहीं, मर्दे को। हाँ। तब वही लगे जब सब जान पाए नी। कितना पाए भैया? निकरा बा? हाँ, निकरा रहा। खोदे। कितना खोदे? अरे, तीन तीन ठो खोदे। तीन तीन ठो का हो? भुइफुआ। हाँ? भुइफुआ। तीन भुइफुआ? हाँ, तीन तीन ठो पाँच, तीन मिले रहे। हमरे दादा इतना कुल की घात पेले हैं। कहाँ? यहीं में। अच्छा। उन्हों खोदे, हाँ? हाँ। उन्हों। ए, ये सब उनके हो। पानी के। गौराहे के। तब ओका जब रपटी नहीं, तब ओका जब निकार दीन, तब ओका बस उखड़ी में हाली गया। गन्ना में? गन्ना में, हाँ, गन्ना में हाली गए। वही गन्ना, वही गन्ना, गन्ना, वही गन्ना अपन चला गया। छोड़ देन, कहीं नहीं, छोड़ो, जाए दो, जाए दो। जब सरी मछरी रहा गन्ना। मने पकड़ ना पाए रहन का? तो पकड़िन तब तो छोड़िन ओका। अच्छा। हाँ। बस ओका छोड़ देन, बस उ चला। तब बाद में हल्ला कीन कि वो चोर रहा। तब ऐसे का, कौन काम निकाल ली हो? जब वो छोड़ दियो, तब का कैली हो? तो कैसे जान पाए कि मर्द रहा कि मेहरारू रहा? अरे यार, वह बतिया दौड़ दौड़ वह पूछा तो नर और मादी में नहीं फर्क है। अरे, कौनो कौनो मेहरारू का आवाज मर्दन खानी रहत है। अरे यार, कितनो हो जा तो आवाज बदल जाई। पकड़ जाबो आवाज से। हाँ। के कहाँ गए? हाँ? तो फोनवा कहे हो तो घर से फोन कराओ, सरबजीत से फोन कराओ, सरबजीत से फोन कराओ। जाओ, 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 वहीं फोन कराओ इनसे, सरबजीत से। जाओ, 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 जाओ। जैसे खाद भरा हो। वैसे लगता खाद है यार। लेकिन गोड़वा भर में पोते हैं। वो खाली गोड़वा में लगा, देहिया भर में लगाइबे नहीं किया। तब का जान पाइए? वो देखो, बांटे में गड़बड़ा यार बस। ए भैया, ए, हिस्सा लगायो। ओ देख। ओ अठन्नी चवन्नी न उठू। हाँ। ये कुल वैसे, ऐसे मने चोरवे मिला था। अब पहले मर्द चोरी करते, मेहरारू चोरी करे लगी। मेहरारू है, आ नहीं रही अथुआ में, ठंडिया में। अच्छा। बार बना के गए रही हो, मेहरारू, मेहरारू बनाई। हाँ। अरे, वो तो बताए के बनाए रही। तो कैसे बताए के बनाए रही? लालच में पड़ गई और का। हाँ। मने बर्तनवा ले, तो बर्तनवा लाग दे, ओकरे बाद रुपयो लाग दे। सोना लइके गा, तब सोनो लाइके दिहिस, ओकर बाद में पैसो दिहिस। तब कहिन कि ई काहे वापस के होई गए? तब कहिन एकर साइज खाली लिहन है। अच्छा। हाँ, डाई है, डाई बनत बा। बस जब सबका ऐसे लाली देखाइ, जब बटुअर लिए, कही सजोक 5 बजे फिर आई और सबका वापस करब। बस वही लाए, तब से 5 बजबे नहीं कीन। आज तक? आज तक अभी तक 5 नहीं बजे। साल भर होइ गया। साल भर होइ गया। ऐसे एक ठो और मेहरारू चली बा। हाँ। वो आए तोहरे दुआरे बैठी रही। हाँ। और कही बहुत भूखान है, हाँ। बहुत परेशान है, कुछ दे दियो। हाँ। बस जैसे घर में जाबो, तैसे ही दो तीन ठो गोली हाथे में ली, फोन करी। हाँ। अपने धरे रही, निकाली, खत्म नहीं। हाँ। ओकरा बाद फोन करी। हाँ। टीम बा, हाँ। हमरा मालूम है। डायल करो। मोबाइलिया बदले रहना। ओकर टीम इकट्ठा हो जाई। हाँ। ओकरे बाद ही तब डिमांड कर रहे हैं कि हमें इतना दियो, ना तो पुलिस बुलाए दे। अच्छा। अब आए तोहरे दुआरे ऐसन बैठी मेहरुआ, जान पड़ी कि बीमार बा, बहुत दिन से भुखान बा। हाँ। हाँ, कही लाओ कुछ दे दो खाए का। हाँ। बस जैसे घर में जाओ तैसे हाथे में अपने लगे ही वो निकाली दवाइया। हाँ। हाथों में ले ली, कह दी, और फोन कर दी अपने टीम के लगे, बता दी कुल आग जुट जी हैं। हाँ। तो दुनिया के बवाल होत है। अच्छा। वही दवाइया अपना बैठ के। हाँ, और कही कि हमें इतना रुपया दियो, नहीं हम 100 नंबर बुलाए दियो। अच्छा। उल्टा बजाए। उल्टा बजाए दियो, यही में स्कीम चला बा। ये अभी तक मोबाइल में ना हम देखे नहीं स्कीम आई। हम देखे ना, हम मोबाइल में। हाँ। का बा? भाई जी, ये आए भाई। ठीक तो बा। आज रिचार्ज में खत्म हो गया। तो कै परक बा, ये लपक के चला जाओ, मोटरसाइकिलिया खड़िया के। ए, वहीं सिकरी हुई है हो। हाँ, वहीं है। गोचई है। और नहीं पुलियो हुई है। नहीं पुलियो हुई है। तुरंत चलो तो नहीं खत्म बा। तब हाँ, तब नल धो लियो थोड़े। हाँ। लाइट लेके कहीं नलक तरह खड़ियाओ। हाँ। नलक तरह लेके खड़ियाओ मोटरसाइकिल। बस। अब कम पड़े तो लाओ, ये हवा भर दी, बस वही हल्का हो जाए वो। और दो हैंडल चलाए दो, मार दे। पर आए गए हो। हाँ। जब ढेर बरसा नहीं मिलबे कितना करी। हाँ। जब पूर्व शिष्या लेता रहा तो अधिकार रहा। मने वो झोरवा मने भाई पोर सवेरे तो पानी की चीज हुआ। पानी के धन पानी में चला जाता है। तो बड़ा कुल लफड़ा है यार। तो मारपीट ना आई गए चोरवा, हैं? मारपीट ना आई गए, अब यह सोचित है, का करी यार, अब को समझ में ना आई है। कुछ बच्चेदानी से बाहर है। बच्चेदानी से बाहर, समझदानी से। समझदारी से बाहर। तो मने चोरवा मेहरारू पकड़ी, मर्द पकड़ी? ओका शायद है कि मर्दे पकड़ी। भाई, तो नीक, मने नीक बन रही हुई। हाँ, हाँ। तो मने कुछ पूछे जाती ना, ऐसे भाग ली सो। बोलबे नहीं करे। हाँ। हाँ। अरे, यहाँ तो गूंगो तो बन जाता। हाँ, हाँ। फिर पागल में घोषित हो जाता थोड़ी देर। और जब छोड़ दें तो ओकरे बाद बढ़िया फर्रा होइ गई। चाहे जौन पूछो जांचो, चाहे जौन कहा सुनत जाए, चाहे गाना गाओ, चाहे बजावत जाए। हाँ। देखो, अरे। वो तिवारी आगे यहाँ डिब्बा लेके जाता। दारू ठेका वाले। अरे, हक्का डिब्बा का के ले जाता? कैसे आगे हैं? अच्छा। अरे, एक दिन के काम थोड़ी बा। हाँ। रोज काम लागा करत है। हाँ, रोज जाई। रोज के नियम बनाए ले। रोज के नियम बनाए हैं। ये गलत बात है। अरे, एक दिन होइ गए, एक दिन होइ गए यार। अरे, एक दिन हगे केहू काम चलावा? काहे? रोज हगे के पड़त है। अरे हाँ यार। कहीं ना, अब हगे के परी तुम्हें। तो उहे काम बा। ये नुकसानवा किया का हगे के परी। हाँ, तो उहे हाल बा। तो नुकसान करत है। अरे, जो रोज खात है सजवा के 100-50 रुपया खा तू नाहीं समझो। तू नाहीं समझो। सबका नुकसान नाहीं करत है, पियावत है केमिकल। हाँ, तो ओका तो हगही परी। तो ओका हगे अपना जात है। अच्छा। हाँ, सबका केमिकल पियाए पियाए हगत हैं। अपना। अपना हगी हैं। है ना, ऐसे बतिया, केहू नुकसान भय कहीं, अरे तो हगाए ले हैं। तो वह नतीजा है। हगावत हैं। अब भाई जब पिए है तो अपने मौज मस्ती में है। देखो, को चोखा ओखा लगावे लग बा। ए, को चोखा लगाए खाए हो? अरे, एक ठो दे दो चोखा लाए के यार, हो जो। दो ठो मर गए, लेकिन दिया है ना। हाँ। और अहीं भाई कम यार, बड़ा अधिक होइ गई यार, जैड़वा बढ़ाए हैं। अरे, तो वहीं बेचा करत हैं। तो बेचे पा अधिकार हुआ थे कि बियाने पे? अरे, वही आपन जब खर्चा घटत तब बेच लेत है, नहीं बेच लेत। कौन यहाँ न खर्चा हुआ भाई यार? दरियो तो नहीं पीते। वो खाए एक आलू काटन, दोनों सब्जी तैयार। बस। और करछुलिए में बनाए लिया। करछुलिए में बनाए लिया, हाँ। हाँ। वही करछुलिए में बनाए लिया, तब सब्जिया हो जाई दोनों परानी। दोनों परानी खाए भरे कोई। और सबसे ज्यादा इनके सब में, हमरे सब खाई था तरी, ये सब खात हैं सालन। हाँ, सालन खात। सालन भरे होई गए। सालन डार दिन होई गए। लेकिन को कनवा पकड़ के मोटरसाइकिलिया चिल्लवाए रहत हैं सब। अब मनइयन का चिल्लवाओ तो इकट्ठा में बैठ जी। अरे तो आदमी में मोटरसाइकिल में अंतर नहीं बा। हाँ। उ लोहा, लोहे के मशीन लाग बा। हाँ। और ये हड्डी वाला मशीन है। हाँ, यह बतिये परत है। कहानी का है ना? और रतिया के सोई था तब यार ताकी था तो अँखिए नहीं खुलत। सोए के बाद? हाँ। हाँ, तोहार ना खुलत है, हम लोग को तो खुलत है। रतिया भर ताकी थे सोए के बदियों। हाँ। हम लोग का अँखिया खुला रहा था। अरे सूते सूते घड़ी देखत रहे एक दिन, हाँ? अँखिए नहीं खुले। हम लोग तो देख लेते सोए सोए। हाँ। हमार खुलबे नहीं करता, का हो जात है यार? तो आँखें चपक जात हुई। पकड़ लिया था। हाँ। हमें ऐसे कुछ लाग। चिपक जात हुई तोहार अँखिया। हाँ। ऐ जौन चिपका वाला हुआ था, वो तो नहीं लगाई ली। ना। वो लगबे नहीं करी। वो लगबे नहीं करी। अब ओका लगा दो, छुट्टी हो जाई अँखिया। और सुनाओ यार, छोड़ो यार वार के बात। अपने यार वार के बात सुनाओ। अपने यार वार का बतावा जाए? है, काहे नहीं? अपने यार वार के तो रोज कम यार रहत है। हाँ, ये देखो, सूरज के छगड़ी ला है। न छगड़िया छगड़ात बा, न बियात है, न चरावत है, न और कुछ। वही दुआरी बैठाए हैं। तो कम से कम दुआरिया तो रखावत ही, भले नहीं कुछ होत बा। हाँ। ई मतलब का हुआ यार? अरे दुआर रखाव खातिर लाए हैं? अरे बूढ़ा आदमी ना लड़का पैदा कर पावे, ना काम कर पावे, तो कौन है मार डारे? ना ले जाए तो कहा यार। यार, अब भाई वो बूढ़ थोड़ी है। अरे बूढ़ ना आए बा, लेकिन कहियो होबे करी। हाँ। आसरा लगाए रहो। अच्छा, सहारा लगा के बैठा रहो। सहारा लगा के बैठा रहो। सहारा यार डूब ही गए। हम तो डूबी। हमारे यार कम से कम 30-35 हजार लेके डूबा बा सहारा। बहुत जने डूबी गए। हाँ। और सहारा का हम ये रहते तो है ये ना, यह दुनिया में नहीं। हाँ। अरे तो कहते हैं सहारा किहे रहो मिलबे करी। अब सहारा चला गया। सहारा दे के चला गया। हाँ। ई नाते नउवे हमें रख रहा सहारा। सहारा। वो लइटिया सैतिया बरोबर रहा था। अरे यार, रतिया जाड़ लाग जाता, लइटिया ऐसा आई जाता। हाँ। और लाइट गरम हुआ था साहब। लाइट गरम हुआ था। और पता नहीं कहाँ साहब ठंडी बहावत है। मेरे पंखवा जब चलाए दियो ही, तो ठंडी लाग जात है। हाँ। अब वही 4, 6, 10 रोज के पहिले के बात हुआ है। पंखवा चलाओ, रोए रोए चला जाए, पर डंडस मार मार चलत बा। और धक्का पलेट भय रहा था। अब तिनका भर कनमा जो ऐंठ दियो ही, केतनो सोचो कम रखी, खाली मसा माछी भाग हैं, तो हिलाए देत है। हाँ, तो हाँ। नरोत्तमवा बीत गए ना। नरोत्तमा बीत गए, और बहुत छूट पाए है एकदम। तब से जौन है, बहुत जने के दांत बोल जात है पट, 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 पट। हाँ। ऐसा भी मेर चला। अरे, तो बूढ़ो ना तो जान लो कि तबीयते खराब हो जाए। तबीयत की अब का बताई, दवाइये लिए के पड़ी तुम्हें। हाँ। का भाई, मिली न हो? हाँ? तो ट्रैक्टर ले जाओ तू, ना धो। नाही मर्दे, खाद लदावा। टलिया में ना स्टीयरिंग हुआ था। लइ जइहे, कौन काज हो मर्दे? पानी तो बरसत नाही। हाँ, यहाँ तो लइ। अरे तो का बरसिया सकत? अरे तो खेतवा में जैसे बरसा वैसे टलिया में रही, ले जाए। रोडे पे खड़ा है ना। डबल हो जाए। अपने खेतवा में गिराओगे दूसरे? यहीं? तो गन्नवा काटे हो वहाँ से? नाही, गन्नवा में रोडवा इतना चौड़ा हो, रोडवा गिराई, खेतवा किनारे में एकदम। तो गन्नवा जाओ, थोड़ा काट लियो। नाही, काट रहे गन्नवा काट। मिलियो में चालू बना है, ले जाओ, पियर के भेली बनाए लो मर्दे। अरे कुछ पटरिया पर रही, कुछ खेतवा में रही खदिया। तोर बहुत नई भेली बनाए लेते हो। अरे दूसर केहू थोड़ बहुत जब कम परत तो उधार ले लेते हो। काटे जब बोए तो वो अपन काट लियो। हाँ। अरे अरिया बहुतो कह दे तो बहुत जाओ ले लियो, गणेश जाओ काट लियो। अब हम कहा ना भाई, चलो, अब हम लेके कैसे जाए भाई, अगर हम दूसरे गाड़ी कैसे लेकर करने? नहीं, नहीं। अरे तो मैं नहीं मारे तो उनके माने ना के। वो दो, क्या तोरे माने कुछ है? पता नहीं, वो हम नहीं जाने। माने वहाँ दिया था किताबी में। कौन बड़ा काज बा, इहें तो लई जइहें। नुकसानो तो नहीं दियत बा भाई। रसा चुअत बा, रसा चुअत हो तो लगा दे थरिया। पंजाब भैया गए तो कर रहा था। का लगवा रहे तो नहीं लाग रहा? अरे, उठाना है? तब सोवत होइहैं। तो कौन काम बा शायद यार? 8 बजे तक सो, 10 बजे तक सो। अकाजो तो नहीं बा। घर आपन, बिस्तरा आपन। नींद अपना। हाँ, अब दूसरे यहाँ सोइबो तो जगाई आओ, कोई जैसे मांगे तो है नहीं, नहीं दिया। जैसे सरबजीत यहाँ सोवत है, जगावे पड़ता है। हाँ। और जो अपने घर रहो, क्यों ना जगावे वाला है? अब अपने घरे सोत क्यों जगावे वाला बा? अगर काम ना बा, परा रहते 10 बजे तक। और मन का उठ, जागो ना, जगबन करो, दिना भर सो, दिनों रतिया सो। जाओ खरीद के ले आओ। खरीद लियो यार, जब काहे खरीदे ना मिली? जब तक कहबो यार, तब तक खरीद लियो। हाँ। हाँ, बस यही बात पे। हाँ। गाड़ी दिया था, बताओ ये। गाड़ी ना दे ना। अब ज्यादा हो जाए तो वो वापस दे दिया। हाँ। कह दे, "बाबू, हमरे बस का ना है।" हमरे बस का नाहीं बा, ना सह पावे, ना पचाए पावे। हजम ना हो पावे। तो कहूँ वापस करे लागे तब, तो बात बिगड़ जाई। सजवा कही, वही दो लड़के अंडा देत रहे। अंडा? हाँ। लड़के अंडा देत हैं, मुर्गी देत मने हैं? बेचत हैं। अच्छा। और वही बस एक ठो नाऊ लड़का रहा। बस वही से बात हो ही गया। और तनकी घड़ी में कुछ, मने आपस में ऐसे झगड़ा वगड़ा भा। इतने में महू सुन पाए। तब महू गए। तभी भाई कि ना, ना, बस शांत है। अब कौन हुआ तिनका वो बुनियाने? हाँ, बस वही में। बस झोंका मार के उड़ी गए। हाँ। वो उतना महू जान पाए रहे। चलो ठीक है। ना, हिगारे कौनो जरूरत ना है बा। देखा था और वहाँ डिलीट ना हो सकत। ई जौन बा डायरेक्ट वाला है, ये वहाँ कुछ निकाल ना सकते हो। जवन कहि दिहो, उ कहि दिहो। ई दिक्कत ही आवा है। अरे देखो, श्रीनाथ का करत हैं भैया? आज सोम हो, मंगरो तो नाहीं हुए। हाँ। मंगर बिहान हुए। मंगर बिहान हुए। अच्छा है। साहू बिटिया यार, जौन भागी। शायद, हाँ। हाँ, के लइ गए? वह सार बिहरिया लइ गए, ओकर रहा है, सीतापुर वाला। अच्छा। वो लइ गया सार। वही निशान गलती नाहीं है ना? वही निशान नाहीं गलती। ना, एक की गलती से थोड़ी कुछ होता है यार। ये तो सही बात है, एक गलती ना है कुछ होता। ए, तो चलबो आज दिल्ली हो? दिल्ली चलबो आज? हम जाइत बा। हाँ। घूमे टहरे। दिल्ली चले खुद बताओ। सही में जात है आज। हम मीके जाब। हम मीके चल जात ही। 11 बजे मीके बुक करिहैं टिकट। ट्रेन से? नाही, बस से। ट्रेन में किए जाई मर्दे, ना सोवे मिले, ना बैठे मिले। या तो एसी की टिकट लियो। एसी का। तो दिल्ली भर जाए करती एसी की टिकट का कौन मतलब? वो आनंद विहार उतार दी। हाँ। या तो टिकट लियो गोरखधाम का, तो वो चाहे तो नई दिल्ली ले जाए। या तो वैशाली। और ले जाए वहाँ। आनंद विहार। ना, ना, बसा। बसा तो लेके जाए तो अजमेरी गेट छोड़ दी, कश्मीरी गेट छोड़ दी। या झंडे वाली छोड़ दी। मतलब जहाँ तक ओकर टूर हुई। मूसी गेट बा कोनो? हाँ? मूसी गेट? मूसी गेट? नहीं, मैं कौन गेट हो? मूसी गेट? मूसी गेट तो नहीं है। मूसी गेट, अरे, कश्मीरी गेट के वहीं बगलिया बा, मूसी गेट का हो? नौवा नाई। अजमेरी गेट है। अजमेरी गेट हो? हाँ। कश्मीरी गेट के बगलिया? हाँ। हम तो मूसी गेट जानत रहे हैं। अजमेरी गेट वही बगलिया तीस हजारी हुए। तीस हजारी। अब वहीं कहूँ वो देवलिए हुए, तीस हजारी और ये अजमेरी गेट। वहीं कहूँ टुनटुन रहा था। अच्छा। कहीं नहीं, आओ हम स्टेशन पर रिसीव कर लेब। अच्छा। जाइत है। जाओ। जात है कुछ काम सामाने करते। तो देखी किस बैठी बैठत है। अजमेरी गेट, कश्मीरी गेट में ये मोटर पार्ट के कमवे हुए। पूरा कश्मीरी गेट में मोटर पार्ट। अच्छा। और कोनो काम नहीं। एक से एक कमाने, फलान, ढमान, चाहे जौन। लावा, लहसुन सा, वायरिंग, वायरिंग, एक से एक वायरिंग देखा तो दिमाग खराब हो जाए। पूरा मार्केटवे बा। पूरा मार्केट है। अब एको नहीं वो हम गए नाही है। नाही, मार्केटिया हम घूमे हैं। पहली बार जात है। नाही, मार्केटिया तो है ही है, बढ़िया। पुरानी दिल्ली के पीछे होबे करे। पुरानी दिल्ली वहीं बा। अच्छा, देखी। व्यापार आ गयो तो जान लो। दिल्ली दिल वालों की कैसी है? दिल्ली दिल वालों का रहा पहले। अब पैसा वालों को हो गया। पैसा वालों का है। और का खासियत है दिल्ली में? दिल्ली में खासियत देख लेबो, जहाँ खड़ा रहबो ही तो जान लो कि नीचे कहीं मेट्रो जात बा। एकदम चाल लिहा है दिल्ली। कम जगह में बसा बा का दिल्ली? दिल्ली बहुत दूर में है समझ लियो, लेकिन कम है। इतनी पब्लिक है। इतना पब्लिक। अभी जितना ऊपरा मेट्रो चलत बा, उससे ज्यादा, जितना ऊपरा चलत बा, उससे ज्यादा नीचवा चलत बा मेट्रो। मने निचवा कैसन खुदाई हुई बा जमीनिया की ऐसे? खोद के बनाइस, चाल दिहिस एकदम। हाँ। चाल के ऊपरा ढालिस उ। आरसीसी। आरसीसी ढाल के और निचवा ले जाए खोस दिहिस। हाँ। वही में जाके देखो, टेसन है निचवा। हमारा पब्लिक ज्यादा है और जमीन पर जाता कम। कम। यह नाते अब उतर ऊपर बनावे के पड़त बा। उतर ऊपर बना। कैसे बड़ बड़ के शहरों में देखो, मेट्रो चालू करे के पड़ा पब्लिक के भीड़ कम करे के लिए। कनॉट प्लेस देखा था? नाव सुने है वो। कनॉट प्लेस देख ले, पूरा एकदम चाल डारे बा। हाँ, मेट्रो। ई जितना नामी मार्केट है, ऊपर कहीं रास्ते नहीं। बिल्डिंग ही वही मेर है। मकाने वही मेर बना बा, तो ऊपर जगहिए न पाइस, तो नीचे जगह पाइस, अपन चाल के बनाए दिस। और नीचे का बनाए दिस, कहूँ तनिका भर चौक देखिस, हाँ, ऊपर कह दिस, वहीं से हल जाओ, वहीं नीचे से हल चले जाओ। स्टेशन। हाँ। हाँ, वो अपना बनाए बा। जैसे ही रेलवैया में ढार के लायक खोस दिहिस है, आवे जाए वाला। ये है अंडरपासवा? हाँ। वो में बनाया है। वैसे वो बना बा अंदर में। और जान पड़ी कि ई छत लाग बा बढ़िया। हाँ, हाँ। सब सुविधा वहाँ देखबो, लाइट, पंखा सब चलत बा। लेकिन वो बाहर में बन के अंदर में जात बा, खोस दिया था। अरे, एक से एक मशीन है दिमागी। दुनिया देखे लायक बा। हाँ। जे 10 साल पहले दिल्ली छोड़ दिया रहा, आज जो अगर भेज दियो ही दिल्ली में, तो वो समझी नहीं पाई हम कहाँ रहत रहे और कहाँ पहुँचे। हाँ। दिल्ली ऐसा बदल जात बा। ये हिसाब से तो मुंबई उतना चेंज नहीं हुआ बा। अरे, बहुत ज्यादा बदल गया। ये हिसाब से मुंबई उतना चेंज नहीं हुआ बा। काहे कि जौन चीज जहाँ रहा वैसे बा, खाली खाली ओवर ब्रिज भले बनी गा मेट्रो से, बाकी और कौन नहीं बा। मने गुड़गांव तक मने निकाल दे मेट्रो, वहाँ पहुँच गए। गुड़गांव तक, अरे हरियाणा तक। हरियाणा पहुँचाए दे यार। अच्छा, दिल्ली से हरियाणा कितना दूर बा? दिल्ली तो हम बताए जी, जैसे ऐसे 14 किलोमीटर जैसे गए हो। दिल्ली से? दिल्ली से। हाँ। वहीं से तो हरियाणा। कौन रूट? हरियाणा वाला रूट पे? नहीं, पंजाबी बाग वाला, आनंद पर्वत वाला। हाँ, हाँ। हाँ, 12, 13, 14 किलोमीटर जैसे गए हो। तो ऐसे वहाँ से हरियाणा चालू। 14 किलोमीटर। चारों तरफ मतलब हरियाणा है। ना, नहीं, चारों तरफ कैसे हरियाणा है? चारों तरफ हरियाणा है। एक तरफ से यूपी एक है। तरफ यूपी है, तीन तरफ हरियाणा है। वही ना, ये तो जगहिया कम पड़ जात है। हाँ। तीन तरफ हरियाणा है। दिल्ली में यही ना तो जगहिया कम। यार जौन है, नागलोई। और दिल्ली में पब्लिक जब बढ़े लागे ना, ते नोएडा बनाए ना है। हाँ। जब नोएडा सबसे ज्यादा आगे निकल बा। देखेन जब पब्लिक ना कंट्रोल होत बा, ढेर होत बा पब्लिक, तो नोएडा बनाए दी। नोएडा बनाए दी। अभी समझ लो, हमरे जौन जमीन लिहे हैं, ये नोएडा के आसपास लिहे हैं। अरे, कुल हो नदिया बा नहीं, यक हो जाए। यक हो जाए। अरे, जमुनो जी ढंग का बनी है। ये जौन पिक्चरवा कौवा बिरयानी वाला है ना, ये जमुना जी पुल पर से, ऊपर से कौन अमिताभ का लड़का का नाम बा? अभिषेक। अभिषेक बच्चन वहीं पर से खड़ा होके ताकत है। हाँ। हाँ। और नीचे से करत है। हाँ, नीचे वहाँ। गोहरावत है। हाँ। वो इतना सीन वाली है। छोटी गंगा कह के मुझे नाले में नाले में कूदा दिया। निहायत कन्हैया रहा था वो करिखा। ये है कि जात तो हो, लेकिन सतर्क रहो तनिका। वो का? जब खतरा से। खुलेआम घूमत है। खुलेआम तू कहीं नहीं पाबू जब खतरा हुई। अरे तो मी के हैं संगरी, वो तो जानकार हैं। पूरा आवत जात हैं, चीन्हत होइहैं एक जने का। हमारे दाईं आवत रहे। जैसे ऐसे मोबाइल बतुआत रहन, और जैसे छोड़ के भाग, तैसे दौड़ा पकड़ बल भर मारे। तब से ओकर मोबाइल केहू जेब कतरा ना छूते। हाँ, अगर ओका देख ले तो किनारे रहत है। हाँ। जान गए ना कि हमरो बाप है। हाँ। देहियो बा ना। हाँ। भले उ गोल बा देहिया, भगाऊँ फुर्त बा। भगाऊँ फुर्त बा। ऐसे मोबाइल नहीं है, एक जने मुल्ला जी। ऐसे धरी जात है, रिक्शा में बैठा। सवरिया वाला रिक्शा जो चलावत हम। हाँ, हाँ, गोड़ो से। ऐसे जात है, हम वहाँ से माल छोड़ के आवत है। और देखित है, इतने में मिला पीछे से मोटरसाइकिल लेके आए। और मोबाइल ऐसे लिए बैठा है, दोनों हाथ ऐसे किए बैठा है। और मुल्ला जी जात रहे हिसाब आना मार्केट में। बस ऐसे देखो, ऐसे उठाइस, ऐसे उठाइस, बस मोटरसाइकिल का अगवा ऐसे धइ के, और वहीं ठीक ऐसे। और उड़ा बस भाग। बन रे भाग। अब वो देखो, नहीं, वो रपटी में करती। अब वो रिक्शा खड़िया के रपटी से अपन पैसा करती, किराया करती। अब हम वहीं खड़ा होके तमाशा देखी था। अब वो निकरा ऐसी, अब ये रपटे यहाँ सोझ चला गए, और हाली के गली में। और गली में ऐसे निकल के आके हमरे आगे बढ़ मोटरसाइकिल वाले। अच्छा। अब निकल के आप चला आया यार, सोम बाजार यार, जहाँ चालू होता, वहाँ पहुँच गया। अब मैं जा रहा हूँ दूध आने। एक ठो फेविकोल आवत नहीं, सफेद सफेद। अरे, हथिया वाला? हथिया वाला नहीं, वो वहाँ वो गरी का पेड़ छापा रहा था। अच्छा। नारियल वाला, हाँ, एक ठो आवत रहा वो। हाँ, तो हम वो जाए रहा है ना। 30-35 जौन है, कैन लावे रहा था, 5-5 लीटर वाला। तब वो हम जात रहे ना वहाँ ना, तब तक देखी तो वो मोटरसाइकिल लगा के ओकरे बाद चला गए गली। हम कहे, "बताओ सार, झपटिस कहाँ और पहुँचा कहाँ, जात बा कहाँ?" ऐसा ऐसा कलाकार हैं सारे। मने बताओ, वहीं में देख लियो, वह रपटिन मोबाइल खर्ची और वह रपटिन किराया खर्ची। अरे, मेरा किराया तो दे दे। वो नाहीं जान पाए कि मने मोबाइल लेके भाग तो का खातिर रपटिया। अब आगे पीछे दोनों जने लाग गए। तो हम कहे, "वाह रे भाई।" फिर ओकरे बाद एक दाईं हम आवत रहन घरे। तो इमरजेंसी में आवत रहन, तो हम कहें कि बस में बैठन, तब ललके बस में बैठन। अब जब कतरा सार वहीं बापा नगर के रहा, तो हम जब देखी बैग वैग लिहे रहे, तब बैठे खातिर सार उ झगड़ा कर दी। हमरे लगा जैसे हम बैठे नहीं, तैसे मिला सीटिया पे जगहिया खाली रहा, बस लप्पन बैठ गया। अब आवत रहा, वो हमरे ही लगा बैठे। तो हम कहें, "जान बचा लाखों मिला।" तो हम कहें, "अब का करी, सार हमरे लगा लपका पर बैठे।" तब तक एक मिला लग के बैठ गया। तब ओका कहत, "बहनचोद, मैं बैठने जा रहा था।" तो कहे, "तो क्या हुआ, मैं बैठ गया तो बैठ गया, अभी आगे सीट खाली कर दूंगा, बैठ जाना।" तब तक आयो टिकट वाला, कहे, "टिकट, टिकट।" कहें, "बस मैं यहीं उतरने वाला, बस झंडे वाली जात जात उतरे के परा।" और जब कतरा हो तो आखिर टिकट लेबन की हो, बस उतार दे सुनना लग दे। और हम गए पहाड़गंज, बस वहीं पुलक पहले वहीं उतर गए, बस पुल के नीचे कहीं अपन चला गए हम स्टेशन, हम कहें, "लो सर हो।" हम इमरजेंसी में आई तो रुपया हमार जौन है कि तो जूता में रहा है कि तो बैग में रहा है। अब ये मेरा रहा है, तो बैग ऐसे आगे मुँह ऐसे टांग दी। हाँ, तो ऐसा हम लेके आवत रहत बाबू। अरे, पहले पैसा लावे में बड़ी परेशानी बहुत परेशानी। और बहुत चोरियो होत रहा। मने हमरे मेहरारू लड़के रही एक दाईं, तो मने पैसवा रह जाता, मने बचा के धरे रही। तो हम कहें, "रुपया तो कैसे जाई?" तो कहीं वो तो हमहू सोची था। तो हम कहें, "एक काम करो, वही सायवा में तो झोरी सियो, अब वही रखो, पलेटे के तरह होई जाई।" तो वही में झोरी सी, और वही में कुल पैसा धइ ली। फिर वो मुँह सी दी। ओकर बाद पहिन ली साड़ी, ओकर बाद चली। हम कहें, "क्यों नहीं टच करी तुम?" और मैं छुई नहीं है साड़ी। और का? और तुम नहीं क्यों छुई? बस वैसे धइ के लेके चला है। हम कहें, "ठीक है।" अरे, वो पैसा ज्यादा रहा। और जब तक रहन, केहू से कुछ नहीं मांगे ना आई। घरहूँ आए मने 10-12 हजार रुपया बाबू दिया, और अपन वही में खर्चा अपन देखें। और होली या होली, ओकर बाद यहाँ चला गया। मेरे भाई लोग आए तो बहुत गाड़ी उसमें नहीं रहा। तब गाड़ी बहुत ज्यादा मांगे सुबह सुबह। केउ कहा मेरे तेल नाहीं बा गाड़ी में, केउ कहा मेरे जौन मैं कहूँ जाए के बा, केउ कहा हमार गाड़िए नहीं सही बा। मैंने तीन चार जन मांगी तो मेरे भाई आए रहे, तो साइकिल से मैं लेके गए। तो हम पकड़न ग्वालियर बमनान से, तो हम ग्वालियर पकड़ तो हम कानपुर चला जाए। तो वहाँ से बहुत गाड़ी में मिले, जैसे कालिका मिल जाए, नीलांचल मिल जाए, तो हम निश्चिंत। तो हम कोनो, तो वहीं में लिए तो फिर बात चला जाए। हाँ। उतर गया। अब जाई तो वहीं होटल पर खाई ली। खाना पैक कराई ली, खाबो नहीं करी, तब आई वहीं गोदामे पे तो वहीं बैठी, खाई और पी, बस वही खटिया निकाली, अपन सोई। खटिया मार वहीं सरदी बा, फोल्डिंग वाला। लोहे वाला। हाँ। तो खटिया तो ले आ रहे हैं ना, खटिया वहीं वहीं सरदी। वो ऐसन केउ आदमी है ना कि मने आवत ही, गड़िए आवत ही, अथवा बस है। नहीं, बस नहीं होते। ये टाटा आवत है 407। अच्छा, हाँ। हाँ, तो वहीं पे लाद लिया था, चला आवत है। हाँ? जाओ ना, उनके सद्दाम ने भर दो। सद्दाम ने भर दो। चलो। देखिए दिल्ली का हाल है, कितना के लागत है। एक डर डाल दिन दिमाग में कि जेब कतरा बहुत मिलत है। अब एक जने बाटे संगरी, जानकार आदमी दिल्ली रहे वाले, डर तो बहुत ना बा, लेकिन जब ढंग के कतरवई मिल जाए तो कहाँ बची? दिल्ली, दिल्ली ना आए गए, कुल यहीं घूमे आ रहे हैं, जाए दिल्ली घूमे आई। देखिए दिल्ली कौन में रहा। दिल्ली, दिल्ली नाम बहुत सुने दिल्ली के। दिल्ली, दिल्ली शहर कौन में रहा? आज जाए घूमे आई। देखिए कौन में दिल्ली है। यहाँ का तो बहुत लोग रहा था। के के मिले आवत है। के मिले आई।